चले मैडम, आवा जौन बा, हम दिखा देते हैं, ई वीरेंद्र बीडीसी घर है जौन बाटे है, चलो, ना? हाँ। हाँ, कि दिखात ना इन्ने। और अभी तो रुको। ए भैया, ए, यहाँ बैठो तो, यहाँ तो। हाँ प्रधान जी, बोला। कहत ही कि तोहार पापा कहाँ गए? वो दुकानी पे हैं। दुकानी पे हैं? हाँ। अरे हे मैडम आ रही हैं, जौन जाँच होत बाटे है प्रधानमंत्री आवास योजना, जौन जेकर जेकर घरे पे नाव ना लिखान बे, प्रधानमंत्री आवास योजना इतना पैसा मिला, लाभ जौन बे लिखे के बे ओका, जाने? कहाँ लिखा है बतावा? हाँ, ये हाँ भाई, हाँ। चला हम बतावत है, आवा। रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। चला प्रधान जी, हम दिखावत है कहाँ लिखे के बा। हाँ, हाँ, आवा, कहाँ लिखे के बा? अभी मजा आएगा ना भिड़ू। यही देवली पे लिखे के बा? हाँ। एक चीज जानता है तू, कौनो बढ़िया से कलर लेके यही लिख दे, प्रधानमंत्री आवास योजना मिला, ठीक बा? और नीचे जवन बा, नीचे लिख दिया 1,20,000 रुपया मिला। अच्छा प्रधान जी, जवन आप 20,000 ले रहे हैं, हाँ। वो लिखे के बाटे।